अरे हमहू बाबू नीक पेले हो, कतना पेले मरिन जाई यार, जल्दी से। अरे बस। ए भाई, पहले सुना तो। अब तो हट जा, हट जा, हट जा। अयो, मन से तुम्हारे प्यार डावा, अरे राम हो, मेरे भाई। अच्छा जीजा, अगले दीदी में कोठरी में बैठी है यहाँ, तू चला जा। इस मारे यार कि एके कौनो नसीब नहीं चलती है। डॉक्टर साहब, हम कम मारे बाबू और बहुत पेले बाबू, पेलबे हम ज्यादा हम ना हो। कल बिट्टी। और बाबू? ठीक है बिट्टी, तू कब आओ है? हम तो कब्बे के आए बाबू, ये सांझो होई गवा करा दिन, तू कहाँ रहा है? अरे बिटिया, का बताई हम, समझ ला, इतना रहत काम, इतना रहत कि हम परेशान हो जाई, चार दुआरे, वो दुआरे, वो दुआरे बैठे रह जाई से बड़ी लेट हो जात है ससुर, हमका आवई न बा। अच्छा, चला ठीक है, हम और खाना न बने, कब से लखत है कि अब आवे बाबू, बाबू तो हम खेते में गया हैं। अरे बिटिया, का करी अब, चला खाना वाना बनाया है बिटिया? हाँ बाबू, खाना न बने। तो चला फिर निकाला, हाथ मुँह धोवत है बिटिया। ठीक है, गोड़ हाथ धो लावा। हाँ, चला, चला। कहता यार, दुई दिन कहीं गई रही, अबे अउबो नहीं भए। चल तही बताई, चल तही अब बताई, कपड़ा उपड़ा पहन ली। तो चल, अरे संझा होइ गया, अबे तक आवे को तो आई जातिन, अउबो नहीं भइन। वो सार कह गया कि लिया के आओ, पहुँचाई दिए, पहुँचउबो नहीं। रहा है। अब हमहिन के जाए पड़ी। चलते हैं। हेलो, अरे कहाँ बाटे? इंतजार करते घंटा लगाए है तू हियाँ। हाँ, कहाँ आवत हा? अरे देखा, मैं घंटा लखत है हियाँ से। तू आवा का तो उबे नहीं करता, पता नहीं काहे। पता नहीं, ये नहीं अच्छा, पता नहीं काहे। इसे उबे नहीं करा, हुआँ ही रहा। नाही। नहीं, रहा दे, रहा दे, रहा दे। हेलो, हमका तू उल्लू बनाता रहे, नाती है का तू? ऐसे तू रहा ही जा, हम दूसरे बियाह कर लेती। ठीक है। नाही। हाँ, हाँ, तू दूसरे बियाह कर ले, हम अपन दूसरे बियाह कर, ठीक है? तो का जरूरत नहीं है। हाँ? हाँ, तो ये बोलबे के जानते तो का हम, और कुछ करे खाई नहीं है। उल्लू बना तू, वहाँ तू, तो जानते ही हम। वह खाने कैसे है ये यहाँ पे? नाही, बतावत हा। हाँ, हाँ, सिखात ही है तू ऐसे। पर कान की है ये यहाँ। के दिया तो, के दिया तो। अरे जीजा तू, अरे माफ जी, माफ, माफ, माफ। अरे जीजा, तू रतिया कहाँ चला आवत हा तू? अरे कहाँ है भाई? तोहरे दीदी लगे आ रहे। हम तो उसी में आ गए बियाह में, 5000 तो देंगे, 500 रुपये थमा दे, हाँ। चलो ठीक है, तो काम दे दिए, 5000 बदले 10,000 दे, तो को तुम लोग ना तो दे दिए। ना बताओ। लेकिन बताई दे यार। ना बताओ। बताई दे। ना बताओ भाई। बताई दे, बताई दे। अच्छा जीजा, अगले दीदी में कोठरी में बैठी यहाँ, तू चला जा। अब तो देवे के रही, देवे के रही। अब कहाँ बतलात हो? हम? हाँ। केस नहीं? चला ठीक है, बताई दिया, कोनो बातें नहीं, हम जाते हैं। ठीक है। चलो। कोठरिया में बताए रही यार। यह हो लगी जाए। कहो। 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 तू कब आया है? बड़ी आराम से हो गया है। तो का करी अपने भैया के? तू कैसे आया हो? कैसे आया? कहूँ तो हम कल ही आ गया। तो तू इतनी रतिया का करी आई? इतनी रतिया? हाँ। अरे हमका बहुत याद है, हम चला आए। और तू अपने भैया के यहाँ आके आराम से दंड बैठक कसरत से किया, हमरो हाल के किया कैसे आई है? देर कर जाए, तुम्हें भले इतनी रात की देर नहीं लाग, तू हाँ, कैसे चला भाई आया? दारू भगाए भूल गए। तो का करी, भाई के घरे तो रहब ना। तो अपने घरे तो मने भूल जात का? भूल जाता। अरे कलुआ, सुन ले, जा सारे, वो सारे लागे हैं बड़े फचूरो नहीं तो। हमार बियाह करा दे तू, नहीं तो मैं चुप। अरे नहीं तो। हट पहले। नहीं, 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 नहीं। अरे तू हमरे ऊपर गोड़वा काहे लागत हवे? तो बियाह ना कराओ ना। चल, चल, चल। बियाह तोर करा दे, बियाह करा दे करता है। का हो? हाँ, बोला। तू इतनी ये कर भाई, देर नहीं लागी का? अरे तो वैसी चीजें यहाँ कौन करता है? हाँ, तो का अच्छी चीज दिखाई सोच बाबू। कि तोहार मेहरारू है। अरे मेहरारू तो हमारे अरे। हाँ, तो चीजें मिस ए कलुआ। हाँ। अल्लाह तो का देखा, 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 बोर हो गया, हम कहे चली। भनभनात है, अरे, एक दिन रह जाते तो का? 100 बजे तक आ जाओ। अरे उठ बे। उठे तू उठा। का बा? तो सुन पहले, देख, घर में कुछ ओनात है तो। चला ठीक है, अब चले तैयारी बनाओ। सुना तो है भाई। अरे, ये में चल दे। चल देख तो क्या है। ये में चली चल। चली जा। एक और बिट्टी लागत है, बोलती है। हाँ, बिट्टी का आवत, आवत क्या है? चल केवाड़ा खोला। बोला सार, कौनो मनई बोला था जैसे। हाँ, चल, पहले चल, कल केवाड़ा खोलाओ। चल, रुक जा। चश्मो दे हमारे। बहरे वाला रहा है। हाँ, ले, हम तुम्हारा कहीं कम देखा था। हाँ, दे लो। हाँ, चल। सही रहूँ? हाँ, चल, देख, देखी, चलो। बाबू सब लगवाए हैं ये। आओ। हमारे धंधा है। बाबू हो, हाँ। चुप्पे चुप्पे चले। अच्छा। लाई साहब, कोनो भाग जाई। हाँ, चला। सारे केवाड़ा खोला, सारे की, ई सारे बढ़िया, बढ़िया चक्कर सारे। तू बढ़िया पेरा, तू तो बाहर पेरा, दूसरा, दूसरा पेरा, दूसरा। चल, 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 यार, चल, चल, उतार दी। ए कलुआ। हाँ बाबू। तई के केवाड़ा खोलो तो, दरवाजा खोलो। अच्छा, ये खोलाओ तो। हाँ, खोलो, खोलो, खोलो। ए बिट्टी, बिट्टी रे, ए खोल केवाड़ा तो। बिट्टी। सुना था? हाँ, बोला। दरवाजा बाहर से खटखटात बा। तब का खटखटात है? का दिक्कत है? अरे, तोहरे भर देर नहीं लागत बा। का डर लगी? ससुरारी है, बियाह का है। तो ये रात की आई है, देर नहीं लागत। अरे, रात की हो, तो फिर जब समय आई, तभी आई। अच्छा, तोहरी तरह डर लागत है, चलो देखी के है। हम जाते दरवाजा खोले, देखी बाबू हरे तो नहीं आई हैं। जा, ठीक तो है। जा, जा, खोला, जा, यही ससुरारी चलते आराम करे। हाँ, आराम करे, रात की चल रही है यहाँ। यार, बड़ी गजब का खटिया है। बाबू, चल, जल्दी देखा जा रहा है। देखता हूँ लगा। यही सरवा यार, बिचार, बिचार लाता है। मत है। ए भाई, ए भाई, पहले सुना तो। और तू हट जा, तू हट जा, हट जा। अरे, ए बाबू। घर, घर, घर नहीं, घर है, आओ, आओ, घर। मत, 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 मत। हमरे करियो मन से तुम मारी डावत है रे राम हो, हमरे भगवान को मारी डावत है बाबू रे। बाप रे, मार, मार, कैसे मारा है, मार। केहू कुल कही नहीं सकी तो ना तो हमरे बेइज्जती होई, का बताई कि कहीं की बोला कि तो मतलब मरवावत है भैया मोरे राम, हम का करी? देखा था सारे, आए हम सार घर में हमरे घुसा हम लूटे आए हम सार। चोर सार, आए हाँ घर में। बाबू हो। हाँ भाई, बेटवा। ई तो बिट्टी हमार है। बिट्टी हमार है? और का? सही बा? अरे देखते तो डाल में खाए देखते रहे हमसे बा। अरे मोरे रामा, वाह रे। अरे बाबू। अरे ससुर, जल्दी से डॉक्टर बुलाओ, ये का, अरे बाप रे, अरे का मारे? चिंता नहीं, अरे राम हो। अरे जल्दी डॉक्टर बुलाओ, जल्दी से। अच्छा बाबू, तुमने कहा ये क्या डॉक्टर? अरे जल्दी ले आए क्या हो? जल्दी ले आए क्या? जल्दी ले आए क्या हो? अरे राम रे, अरे राम के का मारे, अपने में सारे के मारे, का बताई? अरे राम हो, का बताई हम? हम अपने का दवाई का मारे रमवा। अरे रमवा रे, कलुआ जल्दी लिया के लाओ रे डॉक्टर का। अरे रे कलुआ, जल्दी आओ लिया के डॉक्टर का। अरे डॉक्टर साहब, चलते हैं जल्दी यार। डॉक्टर साहब, बहुत जल्दी चला। अरे रुक बे, कहाँ घबरा जाता है, का बात अरे है? का बताई, रात की आए नहीं बहन भैया मेरे, अब बापो पूरी मिलके बहुत मारे, ओकर जाला बहुत मारे, चीन नहीं पाए रात की। का हो? तू देखवारी करा, गोद भराई करा, बरीक्षा करा, तू अपने बहनोई के नहीं चीन पाया? अरे डॉक्टर साहब, नहीं चीन पाया, रात की के चीन पाऊंगा? ये के मारे अपन? अरे हमहू बाबू मिल के पेले, ओका इतना पेले, मरिन जाए यार, जल्दी अरे चल। बहुत जल्दी चला। अरे यार, अरे, बहुत जरूरी है भैया, हुआ एक ठो बुखार आया है, हमको मूड़े चढ़ जाए। अरे डॉक्टर साहब, हम बहुत पहले तो है ना। चला, चला। हम कुछ न बहुत जरूरी है, मर जाए ना, अरे हम इमरजेंसी में ही भाई। चला, चला, डॉक्टर। अरे राम रे, बहुत जल्दी चला। दवा आओ, बोलो ही भवा रे, राम। अरे डॉक्टर साहब, आ गए। हाँ, हाँ, आ गया है। आ गए ना, आ गए। ए, देखा, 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 आ गए। देखा, देखा। तो जल्दी से मर जाए, बाल आफत हो जाए। अरे का बताई, ले अपना पानी वानी जल्दी से, देखा पहले। का बताई? अरे रमवा, का बताई? यार, इस मारे यहाँ पूरा फ्रैक्चर हो गया, चिंता नहीं भैया। अरे यार, भैया, का बताई, रतिया में झाड़ुआ, यहाँ हमको सब कुछ पता ही नहीं रहा। यार, दोनों में पाँव पूजे, तब नहीं चिन्ह पाया, कब चिन्ह गया तू? अरे, का बताई अब? अरे बेटवा, तू जल्दी डॉक्टर साहब दवाइया अच्छा, खाई। तू दोनों जने कहाँ करत रहा, जो नहीं देखे इनका, कहाँ रहे ने? अरे, रतिया किया रहा, साथ रहा है। अहो सब जाने यार, कौनो बहेतू आदमी साथ कैसे घर में हमरे घुस गया। तो अपने बिटिया के उठाए तो पूछे चाहे पहले, तू सब जुट गया मारे ना। अरे डॉक्टर साहब, दवाइया करा, जल्दी कर, मर जाए, जाल आफत हो जाए, फिर जेल फांसी हो जाए। हम हुआँ गए रहे भाई, तू फिर बोला ले, चला ठीक है, रुक जा, हम देखत ही। जल्दी करा, जल्दी करा। देखत ही पहले। पहले देख ले, सांस आवत जात है कि नहीं, नहीं। हाँ, हाँ, हम हाथ न लगाओ, लिखा पढ़ी वाला काम कर ले, तबे कराओ। हाँ, देख ले साहब, देख ले। आवत ही है। का डॉक्टर साहब, ई कौन आला लिया है, चेक करता है? अरे नई नई पढ़ाई में नया नया सामान निकला तो बढ़िया, जौन है 1,20,000 के आई, एक ऐसे जी देखा। अच्छा, नवा वाला चला है। पूरे हड्डी के पूरा जितना उरा सब बताए दे कहाँ कहाँ हड्डी। अच्छा, अच्छा, डॉक्टर साहब, देखा, देखा, ठीक है। अच्छा। एस मारा यार कि एके कौनो नसीब नहीं चलती है। डॉक्टर साहब, हम कम मारे बाबू, और बहुत पेले बाबू, पेलबे हम ज्यादा हम। अरे यार भैया, का बताई, तू तो इलाजवा करा पहले तू तई। अरे कौन तोसी इतनी दुश्मनी रहता है, दुश्मनों को नहीं मारा जाए। जान नहीं पाए कि बताई के आए हो। देखा डॉक्टर साहब, हम तो ना लगाए पाओ, हम हाथ ना लगाए पाओ। अरे मोर भैया, डॉक्टर साहब का करी बतावा? देखा, हम हाथ तबे लगाओ, हम इनके मरे के जिम्मेदार नहीं, तोहार किस्मत या हम दवाई कइ देत हई। अच्छा। अब लिखा पढ़ी कई होइ जाई, अब हमार कोनो पकड़ नहीं। कैसे यार, हमार खेत बाड़ी इतना लिखौबे? अरे यार, तोहार खेत बाड़ी का लगे, कांड तू करे यहाँ, बोला के हमका लिया यहाँ। बाबू, कह दिया, कह दिया। कह जाई? कह दिया, खेत अरे बाड़ी। खेत बाड़ी न लिखा ले, नहीं तो हम तो खेत के बारे परेशान हो जाई थे। अब 5 बिस्सा चला जाए तो कौन तोहका चिंता है? अरे यार, डॉक्टर साहब। 120 बीघा तोहरे पास। अच्छा, ले, ले, जल्दी लिख लग दे, जल्दी से। हाँ, ले आना। चला हो गया। ले भैया, तो तू गवाही में अपन वहाँ हाथ लगा दे। ठीक। अब जल्दी देखा डॉक्टर अरे साहब। अब बस, अब निकारे हम कि जल्दी करा एक इलाजवा। इलाज करते हैं, रुको। हाँ, जल्दी करा। डॉक्टर, सुई या सूझे है। अरे भैया, तोका बताए ना कि सब नया नया सामान निकला है। अच्छा, चाइना माल। हाँ, जब से मोदी हो गया, चाइना बंद हो गया ना, अब अपने हिंदुस्तान को। चलो, ठीक है डॉक्टर साहब। हाँ। बाबू तो देखे हैं, पूरा भैया कहीं मर गया तो। नहीं, डॉक्टर तो समझदार लागत बा। हाँ, समझदार तो लागत है। लागत बा समझदार डॉक्टर। पहले इंजेक्शनवा दे देता डॉक्टर साहब, पहले आराम हो जात। नाही, पहले घाव जौन करे हमारे बाड़ी वाड़ी से मारा का है का हो? हाँ, यार, ये तो है बाड़ी। इस घूर के। अरे, का बताई, एक बार ये रही है। चला, अब जौन करे यहाँ, अच्छा करे यहाँ, हम अब दवा कइ देत है, किस्मत तो आया। ठीक है, हाँ, ठीक है, लगाओ पट्टी। अब आराम है, 24 घंटा बीत गए, समझ लग जी गवा। ठीक है, ठीक है। ठीक। बतावा, नाजुक जगह मार दिया। अरे डॉक्टर साहब, जानते ही नहीं रहे, नहीं तो काहे मरबे करी। अब मारे तो करी, इतना पैसा लागी सर, वो देख परी, का बताई।